का हो रे? का बा? सड़िया देवउबे कि नाय? तोका देवा देब बहिन सड़िया हम। चला तू देखी। मूड खराब कर दिहा। का सढ़ुआइनी बियाह पर जिए का आफत होइ गई गुजरी हमरे। कुछ समझ में नहीं आवत है। का हो हे? का बा? सड़िया देवउबे कि नाय? साड़ी, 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 जीव बिया ले, तो का मैं तोड़ जाऊँ? देबे ना, कैसे जाब हम? कैसे जाबे? तू हजारों 2000 का साड़ी ले सकत। हम 1000 2000 का ना लेब, समझे कि ना? हर बार इहे नौटंकी दिखाए रहते का तो। हम लंबरदार ना है तो का हम साड़ी देवा दे 5000 का? काहे ना आया हा? बोलाइन बिला बाटे, मुँह तो चरखी चलत है। अच्छा, अच्छा, हमसे ना कर, मुँह ना पाँच मारा वैसे। हम आओ मारा वैसे, मुँह ना टूट जाए तो, बता देता। मार तो हमारी जूती, मार। काहे ना मार? हम तो का करे मार हमरे महतारी के ऊपर जिनी चढ़े, बता देता है, हाँ। समझे कि ना? कथा, कथा। ये सुके का मिले, बेटवा हमार इतना अच्छा है, लायक बा, देखा ता पियरा तोड़त हाँ, इना कि आइ के एक लोटा पानी पी ले घरे, उनका तो कामे काम, कामे काम लाग है। जीव हमार बेटवा पे अटका है। आवा ए भैया, आवा बेटवा। अरे बाबू, दुइ बोझा ढो ले। नहीं, बैठा। अरे, दुइ बोझा ढो ली कहा तही। पानी उनी पी ले बेटवा, बाबू, परेशान ना हो तू, पानी उनी पी ले, जाए दुइ बोझा ढो ली तो। हे बेटवा। हाँ। खाना खाइ ल्या, पानी पी ल्या, रहमदिल होइ जा, तब जाया। हाँ। हाँ, बहुत जोर घाम भा, जानता है। घाम तो भा, हम कहे बाबू ढो ली नहीं, पियरवा झर जात, यही से झरुआ जामी रहन, हम कहे काट के धइ लिया का। नहीं, भले क्या है, एका ले आया है। हाँ। और लेकिन तोहरा ऊपर हमारा जिगरा टांगा रहत एकदम। हाँ। हाँ, कि भैया हमारे खाए ना है, खाना खाइ ल्या, पानी पी ले बेटवा, तब जाया। खाइ ले बेटवा, तू जा घरे। कहा थी बाबू, तू खाए हो या कि नहीं? अबे कहाँ खाए, तुहिन कत लखत ही हम। हमका जिन लखा, दुइ बोझा ढो ली, त हम आवत ही, तू जा पहिले खा, मंगाए खाना। जब तक खाबे न, तब तक हम खाब नहीं, लखत बैठा रहब, समझा? जय राम। जय राम भैया, जय राम। बैठा, बैठा, बैठा। का हाल चाल यह है? बढ़िया है, आपन बतावा। अरे, आपन का बताइए भाई, बहुत परेशानी चलती है। हाँ। अब जानता है, बियाह परे है। का बा, बियाह पर के तो है? अरे नाही बाबू, हमार ना परा है, हमरे छोटकी बुआ के परा है। अब बुआ हरेक होइ गए तबे तो हमार होए। सही। नौका हकारी, साग सब्जी सब जितना टेंट फेंट है सब अपने जिम्मे बा, कुल दौड़त ही नौका पहुँचावत। सही है, सही है। कहत ही आवे क्या है घरा? आओ कहिए, हे दुल्हन, दुल्हन, अब हे तोरे भतीजा है ना यहाँ। और का पानी वानी लावा। लावत यहाँ, का हाल चाल है? बढ़िया है, आपन बताओ। गोहूँ दुई पानी सींचे है, तेहरावे एक नंबर लाग गया है। अच्छा। हियाँ कुछ सींचे ऊँचे कि नहीं? ना, सींच ऊँच दे ही। अब की खदिये नहीं मिलत रही, बड़ी मशक्कत होई है। बहुत दिक्कत यहाँ खादी बाबू, हाँ। आया जरूर। अरे कसो भैया रिश्तेदार, राम राम भैया। अरे रामो राम से मुँह चोर होइ गया भाई। बतावा, आवत रहा, हमू तो हमरे घरे आवत रहा हियाँ। अरे पहले हमार राम राम भैया, आव इनके दुआरे आई भैया। ए, काहे के हियाँ कुछ भा है आवे में? अरे अब तो मान जैसे कुकुर की नाय तोरा थी। के भैया? इनके पतोहिया और के? अरे तै झरक नाती, फिर तै चला आए, आए? तोहका कहे रहे मेरे दुआरे देखाई जिन परे। सुन पर, सुने भैया, सुने। हम कहता इज्जत से निकल लेते पहले। देख ले, अब हम हे बुआ, हे बुआ, रुका, रुका, रुका। ई बतावा, उनका हम बोलाए, तू कुकुर है, तोरत या कहा है, इस तरह मतलब हो गया, का बतिया भाई, इस तरह को कहा क्या अरे है? भैया, तू इनका ना जानते, ई घर बिगाड़े में यहाँ है, ई सबसे बड़ा पिचाली गाँव भरे की है बा। भैया, जौन बाकी रहा इज्जतिया सब ही धोवाई दे। अब रास्ता भी रास्ता हम तू मिल ले, जा, ठीक है। भैया, अब जा गाड़ू लेके भगवती गाड़ू, महारानी गाड़ू, इज्जत से निकल ले, ना तो ही माटी जाई लेबा भाई। देख ले, हम कहते निकल, निकल। हे बुआ, हे बुआ, अरे केहू के इस तरह गरियावे के बताओ। अरे, उ सबसे बड़ा गाँव भरे पिचाली बाटे, बे तू जनते ना हो का? जेकरे घरे में बैठ जाए, उहे घर लीप दे। इस तरह है बाबू ये, हम जानते ना रे बुआ, इस तरह है, हम तो जानते बहुत नीक मनई यहाँ, अब हमें कहती उबे ना करते। अरे, उनका जानबे ना, उनका घरे कबो बैठाया जिन। अच्छा, ठीक है, कहा थे बुआ। हाँ। वो छोटकी बुआ बियाहवा पर गया हुआ नेवता दे, अरे, तो का आने आए ही। हाँ भैया, आने तो आया। ठीक है, हम चलत ही। ए भैया, हाँ। जानता है कि हमरे घर इतना सरसों भया है, काटे क्या है? हाँ, है तो। तोहरे काज परोजन में सब पहुँची है ये सब। देखा भाई, हम ये चाहित कि हमारे, देखा, बिटिये बहिनी के आए तो घर दुआर चलत अच्छा लागत है। अब तोहरो बिटिया बहिन अब तोहरे परोजन में आई जइहें ना, तो शोभा बढ़ जाई। और हमारे सब जानते हैं कि यहाँ नहीं, यहाँ छोटकी बुआ रहे, ननहु अकेली जइहें। भैया हो, तोहरे काज परोजन में पहुँची है ये, चाहे जैसे करी है, पहुँची है। आए ही आने नहीं तो छुट्टी ना पाऊ। भैया, इतना काम बा, जानता है हमरे घरे। हाँ। कुछ कमवा हमारा हो दे, हम पहुँचा के खुद, जानता है, अच्छा। वो घर दूसर हटे कि आने पठवे के लखत रहे, हम खुद लियाए के अब हमहू आउब, हमारे पतोहुओ आए, बेटवो आए, सब आई हैं तोहरे। बस, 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 यह हम चाहित कि हमरे घरे शोभा तोहरे सबके आए से बढ़ जाए। तो हाँ, इज्जत जाए न देवे, हाँ, तो बस, बस, यह उम्मीद करी। नहीं, देखा भाई, हमरे काज परोजन है, आज आने अउबे, बिहान फिर आने अउबे, और आप खेते में पानी लगाई कि आए, बताओ। सही है। हे दुल्हन, है ना, तोहरे बहिनी के बियाह परा है, ई नेवतवा लेके आए हैं भतीजऊ तोहरे। ठीक है। हाँ, जाता ही हम भैया, कुछ खेतों में पानी देख लेंगे। हाँ, ठीक है, देखिए, हम ठीक है, खाना उना खाया, इनका खाना उना दे, पानी उनी दे, बैठा, हम जाते खेते। का हाल है बुआ? अरे, सब बढ़िया है। का बताई, देखिए, बुढ़वा कैसे बताई दी। हम तो सोचे आए हैं, साथे चल रहे। दो चार दिन पहले तो पहुँची रहा बापा। देखा बुआ, ऐसा है, अब उनहू जिम्मेदारी से सोचे ना, अब उनके जौन घरे काम है, लेकिन कम से कम तोहरे सास ससुर सही है, कम से कम ई तो कहत है कि तोहरे मौके पहुँचा देब, नहीं ढेर जने अब मौके पा उहे पहुँचइहें सीधा बराती के दिन। नाही, नाही, वो मैंने उन्हें पहले पहुँचइहें। हाँ, तू तो देख्या। हाँ, कहत ही। अब तू चली नहीं आया है, उनहू चली जात, हमरो संगे तो नंबरवा लागे। जानती है बुआ? हाँ। एक ही बात, यह बाबू को हम बहुत समझाए हैं। कौन बात या भैया? लेकिन बाबू माने नहीं। कौन बात या? बैठो, समझावत है तोका। अच्छा बतावा, हम समझाउब बाबू का? तो बताओ ना बुआ। ना है। देखा, तोरे ऊपर हम बहुत विश्वास कइके बतावत है। बतावा। हम बाबू से कहत रहे हैं कि बड़की बुआ के बियाह कइ दे यार। हाँ, हाँ। तो के अलावा हम कइ लेई। मनबे नहीं। हाँ, भगवती जाड़े नहीं के। का रे, तोहरे शर्म ना आइला कहता? देख, दई झरुक ना आती। अब देखा, कहत रहू अबे तक कि जानत हवा, हमसे बताओ, हम कइ देबे। अब जब कहत ही तो अब बोले जिनी। का हमसे नीक पाए यहाँ का? नीक हो बेकार हो, घरन में रहे माने। हमका तो बचपने से परखे रहू। तोहका परखे रहे, देखाता है बड़ मानुष से। जाए दे बुआ, अच्छा रिसिया आइयो का? तो सहुरे उसे का। मजाक करत रहे बुआ। एते ही उतारा ना मजाक केहू करत है। अच्छा, ए बुआ। हाँ। कहत रही, अबकी आऊ ना, अबकी रहू, अबकी जल्दी आऊ जिन। अबकी आऊ, चिंता जिन कर, अबकी एक आध महीना रहबै। अरे, ये जान ला, हमार मना लाग रहे बुआ। चला, ठीक है। हाँ, और सब ठीक है ना? हाँ, हाँ। खाना वाना परेशान जिन हो, चलते जान तो घरे। अरे, पी ले पानी वानी। चलते हैं बुआ। चला। और सुना? हाँ। आ जाऊ, हल्दी के पहले पहुँचू। ठीक है, ठीक। और पहुँचू ना है, जहाँ तो सब तोरे पुराने सब दोस्तों लखत रही हैं। हाँ, सही कहा था। ठीक, नमस्ते बुआ। नमस्ते। ठीक है बुआ, चलते हैं, अबकी आऊ ना, एक महीना रखब। बुआ देख के हमार गाड़ी नहीं स्टार्ट होत है, बतावा। कहाँ गऊ? का बाटे? खाना वाना लाओ तनी खाई ली। खाना तो ले आवत ही, कहत ही। हाँ? आज हमरे नैहरे से नेवता आया है। तो का करी हम? तो हमरे बहिनी के बियाह परा बाटे। अब बहिनी बियाह परा है तो हमें, हमका का करे के परा है, तो चली जाऊ जौन दिन बरात है, का करे के हमें? ऐसे चली जाबे जैसे बताई देता है तू। तो वैसे चली जाओ, तो बुला ले अपने भैया के, नहीं भतीजे को बुला ले, आने आई हैं। ऐसे चली जाब नैहरे, जैसे तू बतावत है। तो कैसे जाबू बताओ, का करी हम? भाई, एक ही 5000 के साड़ी देखे रहे। हाँ, तो? तो अगर उहे हमका पैसा दे दे तो ले ली, और हमरे बहिनिया कहे रही फोन कइके कि दीदी हमका लहंगा दे दो। अब बड़वार बहिन यही लहंगवा ना दे पावत ही, लहंगवा मिले 8-10 हजार के। हे महारानी, हम 10,000 का लहंगा ना दे पाउब, ना तोहका 5000 का साड़ी दे पाउब। अब बियाह में जा चाहे जिन जा, ठीक है ना? बहिनी तोहरे बियाह पड़ा है, चली खर्चा करी हम। अत का गाँव वाले इहे खर्चा करे का? बियाह तो उसी भा है, खर्चा करे वाले इहे गाँव वाले। गाँव वाले इतना पैसा ना, हजारों 2000 का साड़ी दे सका तू। हाँ, ताकि ये का बड़कई बहिन बहनो है। नैहर वाले तोहरे मारत हूँ, लहंगा उहंगा ना दे पावत हाँ। हम कहत है बहिन हम ही, हाँ? बहिनी से तो कहत है, बहिन बहनो रहत हैं, सब है सढ़ुआइन अपने बहिनी से कहत है। भैया, हम हाथ जोड़ी 5000 का साड़ी ना दे पाउब, ठीक है ना? ये कहत ही। का भा? साड़िया देवा दे, जौन बहिन के बियाह में जाए बिना कहे रहे हैं। साड़ी, साड़ी लागा हन का। का हो हे? का बा? सड़िया देवउबे कि नाय? तोका देवा दे बहिन सड़िया हम। चला तू देखी कहाँ जात है। जा, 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 जा। मूड खराब कर दिहा। का सड़वाइनी बिया, अपना जिए का आफत होइ गई गुजरी हमरे। तो समझ में ना आवत है। का हो हे? का बा? सड़िया देवउबे कि नाय? क्या तेरी माँ का साड़ी, साड़ी, साड़ी जो भी आइले, तो का मैं तोड़ जाऊँ? देबे ना, कैसे जाब हम? कैसे जाबे? तू हजारों 2000 का साड़ी ले सकत। हम 1000 2000 का ना लेब, समझे कि ना? हर बार इहे नौटंकी दिखाए रहते का तो हम नंबरदार ना है तो का हम साड़ी देवा दे 5000 का? काहे ना आया हा? बोला इन बिला बाटे, मुँह तो चरखिए चलत है। अच्छा, तो हम चिन्ह कर मुँह ना पाक मारा वैसे। हम आओ मारा वैसे, मुँह ना टूट जाए तो, हाँ, बता देता है। मार तो हमारी दूती, मार। काहे ना मारो? आज हम तो का के मार हमरे महतारी के ऊपर जिनी चढ़े, बता देता है, हाँ। समझे कि ना? कथा, कथा, काय कर हमसे लड़त हो? हाँ, तो ऐसे सहूरा है। हम तो का? काहे मारता रे? हैं? बाबू, अबे कौनो बात समझती ना, तू समझत ना आया हम। मूड खराब कर देती सबेरे से, साड़ी, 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 साड़ी। ले जाओ का? अरे तो बाबू, हम साड़ी के का मना करे ही? आए हजारों 2000 साड़ी, 10,000 का साड़ी कहाँ से खरीदी बतावा? 10,000 का ना कहते, 5000 का कहते, दुनिया मेहरारू, मन से दू अपने मेहरारू खरीदत है, तू ही ना आया है ना। चला हम तोहका साड़ी बात, इनका साड़ी बात, चला हम साड़ी इनका 5000 खरीदी, लेकिन 10,000 का लहंगा चोली खरीदी। अरे तो भैया समझ के चला। का समझ के चली? रोज रोज बियाह शादी ना होत है, हम बहुत समझ लीन इनका। जितना रहे उतने पउबू। ना देखो, सीधा कह दे, ना देबै। तोका हमरे बहिनी के बियाह पर है, तो देख के आँखें फूटत है। हाँ जना, उनका बियाह हमरे सथवा होत रहन ना। अरे भैया, लड़त जिन जा, हमसे पैसा ले और ले आया, लड़त जिन जा, तोका ले आज देंगे वो। ला तू हिंदे पे पैसा अपन, हाँ। हम तोका दे, तू जाए खरीद ले, हम साड़ी साया ब्लाउज ना जाब खरीदे। अरे तो इनका ये चीज के प्रेम से जहाँ जाते दतुन करत है, सड़िया लउबे कि ना लउबे। हाँ, तो जब हम ही भर लेत काहे बिना पीछे पीछे लाग रही, अब ना तो है ऐसे तो हाँ, घुमाए देख ले, देख ले बाबू, देख ले मिटकावत यहाँ, देख ले मिटकावत यहाँ। कुछ समझ के बोला करा। का समझ के बोली? हाँ। ऐसे तो अपने चला था। जा, जा, कहा था, ऐसे, ऐसे, ऐसे। हाँ, हाँ। अब भाई इनका बाबू तोड़ दो, बाबू इनका तोड़ दो हम। देख ले बाबू, तोहरे आगे नहीं बताता, देख लिया, दूसरे के ना है। पिठिया बहिन तोहे लाल लाल कर देबे। तू ही मादत, तू ही यहाँ बहिन गरियाइन देबी, समझ ले आप। देखा था बाबू, कैसे लड़त हैं। तू ही चूनी चढ़ाए बाटे इनका, दूसर के ना चढ़ाए। काहे मारता है? हम खड़ा ही बोलत तो ही, तोका साड़ी ले आके देंगे, इतना जिन लड़ा करा, समझ हम ना लड़ी, जब वैसे है ये यहाँ ही। चलो ठीक है। खाना दीन, खाना मांगे, तू पहले पूछा, खाना दीन हमका? खाना दिहू? हम कहा था खनवा देइत, हम कहे, बतिये करते मानते उठ के भागे पेटान, तो खनवा कब में देइए? तोका काइले खाना देगा तब साड़ी बात करे ग्रहण की ना? सही कहा था, सही कहा था, काहे खाना ना दिहू पहले? अबे मुँह में लाठी डाए रहन तब इन्हें जब देखत ही, पीछे पीछे लगी यही। आज ना, आज सबेरे ना, कल, कल, कल जब आए हम कमवा से, तो कहे, "खनवा बना, खनवा दे।" हमारे बहिनी के बियाह परा है, हमका साड़ी चाहिए 5000 का, 10,000 का लहंगा। अब ओकरे बहिनी के बियाह परा बा त का करे? अरे यार बाबू, तू बार बार करता। पहले हम पूछे, खाना हमका लावा दे, खाना दे चाहिए, साड़ी काहे चाहिए? खाना ले दे दे, संतुष्ट हो जाए, तब साड़ी साया ब्लाउज से बात करा करा। चल दे दे, ली, ली ले। जा खाना खा। अब भाई बाबू, इनका हम बहुत मारा। ना मारे जिन, अब तू बोलू जिन, अब जा खाना खा। अब झगड़ा लड़ाई जिन के है? हाँ, बोली है ना हमका। ना बोली। चला। कहा रही? का भा? तू रिसियाए जात है, तोहका तनिक कौनो बात कही थी, चला हम खनवा दे देत ही। अरे यार, रिसियाए वाला तू ऐसे बात कर, चिल्ला लगा, हमसे चिल्ला ना करा, तो हम 10,000 का ना कहा, 20,000 का साड़ी दे दी तोका, हाँ? तोसी हम प्रेम से बोले ही, तू ही ना ऐठे लागत है। हाँ, हमारी तो ऐठबे करी थी। अच्छा चला, भुलाया जिन, सड़िया लेहे आया, जब हमरे नैहरे चलबे ना, तो अपने बाबू तोका तगड़ा विदाई देवा देबे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है, खाना निकाला, तो हम 5000 दे दे, साड़ी तू ले लू, ठीक है ना? ठीक है, ठीक। ठीक है। चल। कितनी नीक साड़ी है बा, अरे बाप रे। फोन। हेलो। अरे बुआ, कहा थी आऊ ना, तब आई हैं कब आऊ? अरे का बताई भैया, आउब, अबहीं सझुआ तक पहुँचब जरूर। अरे बुआ, जान ला, सबका देखे के बात तो नाही, लेकिन तोका देखब तबे हमार मन लागे। हमरो ऐसे जियरा टांगा बा, जानता है, जब तक पहुँच ना जाए, जीव ना लागत है। अरे बुआ, ये जान ला, सब आ गया, तू ना आया, जल्दी चली आवा मोर बुआ। हाँ, ठीक है भैया, तनी जाए के है कपड़ा ले, उहे कपड़वा ले ले, तुरंत हम आउब। तू कपड़ा ले बुआ, जल्दी से आ गया, जान ला, तू भी सोच के हमरे भी ना सब आ गया, जान ले। ठीक है भैया, चिंता जिन करा, हम आ जाब आज, समूह तक पहुँचब। बुआ, फिर जल्दी आवा है। ठीक, ठीक। ठीक है। इनका सबका कौनो चिंता ही ना है। हमार भतीज फोन कर दिहेस, आ हमरे बहिनी के हुआं बियाह परा बाटे। का भरे दुल्हनिया, का करती है? का करता ही माई, का बताई? हमरे बहिनी के बियाह परा बाटे, आ हमरे घर के मनई चिंता ही ना है। अब बिना कपड़ा लत्ता कैसे जाई हम? आज जाबू न हुआ, हूँ ना बा। तो जाई कैसे? जब कौनो चीज मिले तब जाई। तो कब ले आई हैं? का जानी कब ले आई हैं? अब आ जाए, हमका जाए के है। हमें कैसे ले आवे? तो जा भाई। फोने फोन आवत है, हमार जीव भी जाए, बार रंज लगवाइए तो जाब ना, न जाइए तो न जाब हमहू, रहे ही। का भा दुल्हनिया, का भा? का भा बाबू, नैहरे से हमरे भतीजऊ फोन करत हा, कब जाबे हम, समनवा कब आए? कहाँ के मिथुनवा? का जानी उनके पता बाटे। अरे हम हारे रहे कि पहुँच जइहें। हारे रहे, ऐसे हारबे, हम तो कहे उही दिने कही दिन ही। आज काजे परोजन में जाबे तो कब जाबे? बुलाओ का और जा, बुला ले और जा, जा दोनों जने। आ सामानवा कब लइहें? ले आए होई। कुछ ना लाए बाटेन। अही तो घर ले जाए के और लड़ा जिन हमसे, जा, जा। पैसा कौड़ी कुछ देहन ना आए हैं, का जानी कैसे जाई हम। अच्छा, एक काम करा, लड़ा जिन। वो ससुर जहाँ जहाँ कतौ घूमत होई हैं, है ना? ले। अब तो होई गए, और दे? और दे दे 200-400 रुपया। 200-400, है ना? कम ना पावे जात, इज्जत का सवाल है। ठीक है बाबू। हाँ, और जा। क्या कही भैया, पियरा काटे के बाद सांडवन बहुत परेशान किहे रहत खेती बाड़ी में। सही है, सही है। हाँ। चली आवा कर, घूम टहर जावा कर। चली आवा कर। हाँ, हाँ। अब दुल्हनिया आए तो फिर आओ। ठीक है, घूम जावा करू। हाँ। मन हमारा थोड़ा जीव बहल जात है। हाँ, हाँ। का रे, ओकर लिए गए? के का? कहाँ टहरत है, पहले बताओ। अरे खेतवा कइतिया गा रहे वैसे। नेवतो गए? कौन नेवता? तो ससुराल नेवता नाहीं ना, दुल्हनिया कहाँ लिया जाए का है? अरे तो चला जा, तनी खेतवा बाड़ी देख ली, सब रहीन चला जाए, अच्छा नहीं छाए रही। अरे यार, हमार बेइज्जती जिन करावा, जानता है? तू जा दुल्हनिया के लिया ले और जा। अरे तू ही चला गवा, लिया के हम बिहान आई। हम ही लिया जा, तू वहाँ गाड़ी से अपन लिया चला जाबे। अब हम जाबे, गाड़ी चलाई नहीं पाई। सवारी चला जा बाबू। सवारी से हम ना जाब, तू जा, हम आउब। चलो ठीक है। हाँ। अपना ना लिया जा सकते। अब चलिए हम बुढ़ाई दाम इनका मेहरारू हम ढोई, इनका बोझ हम ढोई, हमार बेइज्जती न होए। ससुर लिया के आए बा, अपना बैठा हाँ साढ़े जाए अपन लिया के। भले है, चलता ही आराम करे। बस वही तन के।